का बताई जौन हो, इतना माई हमार इतना परेशान कइ देले हो, इतना परेशान माई हमार कइ देले हो, हैं? महीना में चार ठे लड़की देखावत बा हमार। बतावा, एक त पढ़ाई लिखाई में इतना समय चली गइल, और ओकरे बाद धीरे धीरे बुढ़ाई के समय आवत बा, और माई जौन हो, ई लड़की देख ले, ऊ लड़की देख ले, ऐसे चल जा, हैं? का है बच्ची? का रे माई? कहाँ जात है बड़ा पहिर ओढ़ के? तई जात रहे, एक ठे दोस्त बोलौले रहल, वही किहाँ। अच्छा, भेंट घाट करे जात हो? हाँ, वैसे तई मिले जुले। तो खनवा खैला? हाँ, खाना उना खा ले है। चल अच्छा, खाना उना खा लेले है। हाँ। अच्छा, और? और का? और तो यह महीना में 10 ठे लड़कियाँ देखावत बा। एक्को पसंद ना है भैया, तो आजो कत्तो जाए के हऊ का तू? आय? आजो जात हऊ का कत्तो? नहीं जाए के ना, देश के खंजाट लियाई के, उबड़ काबड़ लियाई के घरे में बसाई देब। तो अब अपने मन के लड़की, मतलब कि जावन बढ़िया रहे, गोर रंगार रहे, उही हिसाब अरे भौजी, का हाल बा? अरे ठीक है। अरे का हो दीदी? अरे ई बतावा, हम दीदी लागत है? अरे फुआ लगबू हो। हाँ, लगा था चश्मा लगवा। अरे भुलाई गए। अरे बा लड़किया है। हाँ, बियाह ना होता, ये सब तार लड़किया, लड़किया। का करबू, बियाह ना होत है, यही से हम सठियाई गेल है। हमार माई जौन हो ना, महीनवा में 10 ठे लड़की देखत बा और दसों लड़की कुल फेल कर देती है। कैसन लड़की तोहन सबके चाहे। अरे हम बताई, हमरे बताए से कैल जब बियाह। अच्छा, आवा, चला बतावा, चला बहिनी। हाँ? हमरे बताए से करबा बियाह? हम का करब? हम ना करब क्यों? लड़की साफ हम तो, हम कानी कोतड़ है, तबो कह लेब, हमरे माई के नया बिना चाहत हो। एकदम साफ साफ। लड़की रहे बहुत लंबी तो ना है, लेकिन लड़की देख लेबा तो हीरोइन फेल कर दे। हाँ। इतनी सुंदर लड़की है कि कहे वाली बात नहीं। हम उहे चाहत है। और जान जा, तोहरे घरे में, तोहरे आरी बगल, तोहरे खानदान में ऐसन लड़की ना। अरे तब उहे हम चाहते हैं बहिनी। हाँ। उहे चाहत है। तोहार का इरादा है, करबा? अरे हम तो करे तैयार ही करे माई। तब का? हाँ? इहे दइहे, उहे ना। भंटा बढ़े तो रूरन भाई, देखत ना हो, दाढ़ी बार पकड़ हाँ, पकड़। हाँ। तो चला है का? भौजी, लड़की इतनी सुंदर, हम का बताई, लेकिन दइहे ना दहेज। चला, न दइहे, चली। हम भगवान दुआ करे माई। हाँ, हम का करब लेके? धन चाही कि लड़की चाही? नहीं, हमें लड़की चाही, धन न चाही। हाँ। हम धन लेके का करब? इतनी लोग बियाह होत रहा, इतनी लड़की होता है, पर जब कोनो तो हम ऐसा लड़की देवा दे, तो चोला एकदम मगन हो जाए। को ए फुआ, कुछ कहत है का? नहीं, कहत ऐसा लड़की देवा दे कि पूरा गांव टोला तोहार देख के सिहाए। हाँ। तब धर करा दीदी, चला। चली? हाँ। तो चला। चला। चला तब। तब यही लगले चली का, हम तब रह दी दोस्त के न जाब। जिन जा। हाँ। अगर करे ना, अब जब देना लेना बा, तो तू कह जा कि हीरा के हाथ बा धरावा लिए ले जाई। अरे, इन सब ऐसा लगा, उस लहली के लड़का भा, खपड़े ना के कौड़े लगे, वह हाल भवा इनके सबका कि अरे बताए नहीं, इनके सब उंगली पकड़ा, तो सब पहुंचा पकड़ के दौड़े के तैयार हो जी। अरे बतावा, तो धीरे धीरे आगे मनई बढ़े, नहीं तो इन सब सीधा दौड़े के तैयार हो गए हन। तो लड़किया उठ जाई तब। ए माई, जाए तो फुआ गुस्सात है। हाँ? हाँ? अच्छा, चला, जब पहिले लड़की देखाइ देइहैं, जैसे जमी जमी तो अपन करे। ऐसा है कि हम वहाँ बतियाए लेई, तो के करे के है, तू सबे अब्बे हो, चल, चल बा, तो हमें कुल मार के भगाइ देई हमरे घरों। चल, अच्छा, ठीक है, जैसन कहबू वैसे कर। हाँ, हाँ, जाते भौजी, और तुम्हें बताई था। ठीक है। मारा में बिना बौराइ गए हैं। हे माई, हमें लगत है ना फुआ हमार बियाह कराइ के छोड़िहैं। कराइहैं, लेकिन गुस्सात रहे हुए माने के है। गुस्सात ये मारे है ना, तहूँ तो जल्दी जल्दी कहत है कि चला अब्बे करा दे। अरे हम सोचे सरवा तहूँ जौन है उतलहली के लड़किया भल की कौर दई लफ से तैयार हो जाए। लेकिन लड़किया अगर नगद रही ना, हम तुरंते पीट पाट के उठाई लियाऊ। अरे पीट पाट के उठा लियाबू, पहिले उहो कुछ लगी बझी, धोती कपड़ा लेबू, गहना गुरिया लेबू लड़की के। हम बतिया पाई, समझी भाग कुछ जिन दा, सिर्फ लड़की दे दा बस, हम सब लड़की के भूखा है। तो चला ठीक हो, आवा, आवा चला। इतनी मेहरारू देखे न तनी, अरे दूसरे घर के इज्जत, इज्जत ना होत है। ई गाँव में सब केतना कहत है ना कि बता, इतनी मेहरारू देखत है, इतनी लड़की देखत है। अरे तोहरे बिटिया रहती तब ना समझतू, बिटिया तो हइये ना है, देखी बेटवा बियाह गया हो, और बेटवा के चौथा चक्कर में तू खाली पूरी जिंदगी भैया पढ़त हन, भैया पढ़त हन, अरे भैया पढ़त हन कि गुल्ली डंडा खेलत हन भैया, हैं? अरे का भैया तार बड़ा बढ़िया हन, का जाने का लड़की के चक्कर में पड़ा होइहैं, बाहरे रहत रहन त, हैं? ई कुल चाल चलन देखे तो कुल पसंदे ना करत हन, ई कहा कि उन्हन ना करत हन। अरे तोहे बच्ची हम ऐसन शादी बताए देब ना, तोहार चोरा न मस्त होइए, कहे वाली बात नहीं। हम तोहे ऐसन फंसाएब कि तोहू याद करबा कि हाँ, कोनो फुआ मिली रहीन। अरे तोरे घर में हम आग लगाए देब, इतना बताए देते। और लड़की जौन बताएब ना कि तोहू एकदम याद करबा कि हाँ, जिंदगी भर याद करबा कि फुआ कितनी निक्का मिली है हमें। हाँ, फुआ है हम, फुआ जैसे रहत हन, वैसे हम हइयो है। तो ना हम बियाह पगले के साथे कराए तो कहा का? तू जिंदगी भर जैसे मेहर के सेका, तैसे मेहर के सुख पौबो न करबा, दहिजरू के नाती। बड़ा तू पता किहे रहा, अब तोहे समझ में पा लगी फुआ। खुश रह भैया। आई गयो का? अरे दीदी, और? और बढ़िया बा। तो जान जाए कि हमरे गाँव में नाम बा उ लड़की का। अच्छा। हाँ। हाँ। चला तब। अच्छा। बढ़िया। इतना खाना, इतना बढ़िया खाना बनाए के देत ह कि हम का बताई, पूरा हमरे गउँवा में सब कटोरिया लेके, "ये हमें आज कह दे, तू दे देती, हमें दे देती।" अरे, हाँ। इतना बढ़िया खाना बनवा, अरे, गाँव जान, मांगत बा कटोरी अरे, लेके। जान जा, उ जो सब्जी भूजत है ना, तब अरे माई, तब तो हमार सबके गेहूं चावल कुल खत्म हो जाई, गाँव भर मांग मांग खाई जाई। अरे, इतना बढ़िया भूजबे करत है, तो का बताओ, करबा? भजिया जात हो गए, मतलब अच्छा, इतना भूजत होई है। हाँ, भजिया भूजत। हाँ, भूजे में कि इतना खुशबूदार महकत होई, हाँ। सब कहत होई कि अरे, ई लड़की कैसन खाना बनवत है। खुशबूदार उहउ होई। करे माई, हाँ। आज 5-7 तो साल में कौनो ना है, तो तोहू के भूजे घबराया। अरे भैया, जब जोड़ के तोर मिलते ना है, कतौ 20,000 लड़की फेल कर देल होगी। लंगड़ मिलत हो, कतौ करिया मिलत हो, तो हम का करब? हाँ, लेकिन चल फुआ बतावत बहन, हो सकला भगवान एदवा पारी सुनी। तू देख लेबा ना, तो तोहार नजरिए ना हटे ऊपर से। हाँ। तब का? इतनी टॉप हो? तोरे गउँवा में अगल बगल ना होई है। हाँ, बात तो सही है कहत हो। तो चला, अब यही लो तोहार बियाह करा दे। एक ही और बात कह दे। हाँ। देखा, ओकरे माई बाप, हम तोहसे झूठ बोली रहे। अच्छा। ओकरे माई बाप ना है। तो अरे, तो केउ होई अगले बगले घरे परिवार? देखा, ओकरे कोई ना है, ओकरे बाबू के सब मरवाए दिहेन। ऐसा ना हो, हे देखा फुआ हो, हाँ। तू छोड़ा जाए तो ना ओकरे केउ हो, तोहई लिया के आया पाँव पूज दे है। हम कह देबे हाँ? कुल। ऐसन बा ना, बेचारी के जे मार के ओकर माई बाबू के कुल प्रॉपर्टी कुल हड़प लिए हैं। अरे बप्पा रे बप्पा, बड़ा गरीब हो। बहुत गरीब है। जब ओकरे माइये बाबू ना हन, तो गरीब तो हइये हो। बिल्कुल माई, तो जाए चला, दे, हम हई ना। लड़की साफ सुथरा रहे, लड़की अच्छी रहे, और दुनिया के धन दौलत ले का करबी? सही बात देख, ऐसन लड़की ना कबो अपने नैहरे जाबे न करी। अरे हम इतना ममता देब, इतना ममता, इतने प्यार से पालब कि हाँ। साधु माई बाबू की याद न करियो। सही बात। तोहरे करेजा चढ़ के जब मुँहवा दरे तब समझ में आए। का कहा थी फुआ? कहा तो है। हाँ। जान जाए कि वो इतनी निक बा, इतनी करतबी बा ना कि हम का बताई। चला तो वैसे हमार माई खोजतो रहल है करतबी। बीसन से हम छोड़ दे देख देख के लड़की। अरे बीसन का बीसन हजार लड़की माई हमार देखले छोड़ देले। उहे चाहे हजार कितना गाँव वाले हमरे है देख हे फुआ, गाँव वाले कहा कि तोर लड़का रुराई जाई, तो लड़का बुढ़ाई जाई, तो लड़का ऐसे रड़ुए रह जाई, जितना तै लड़किन के दुख दे दे आवत है। तो माई हमार कहा है, एक देखे नौ सिहाए, आ कितना खड़े खड़ मर जाए। अरे, हाँ। इतनी सुंदर हो। इतनी सुंदर बा। अरे बाप रे। अगर तोहार लिख के ले ला, अगर तोहार नजर टिक जाए, तू ओके देख के तू सामान भुला जाबो। तब देर मत करा, देर मत करा। चला है, नगद हमरे चीजी के बहुत आदमी हाँ। पड़ल रहलन पीछे। सही बात है, एक नगद चीज के देख के एक देखा नौ सिहाए और खड़े खड़ मर जाए, तो सब तो मरबे कर, घबरा जिन। चल। चला, अच्छा, चली तब। चल। भाई, चल, चल, जल्दी चला, कर। चला, हाँ, चल। आवा। चला। सौरारो, हम थोड़ी पागल हईला। हमरे इतने नीक के हुआ, हम इतने नीक कहिला। हम पागल ही कहत है। तोर भतरा पागल, तोर मेहरिया पागल, हम थोड़ी पागल हईला। हम इतनी नीक अरे कहिला। सीमा। का बड़की माई? कैसे हो? अरे, ये का बनले पागली? नहीं, हम बनले हईला। सब देखे बरवा में ना बड़ा बड़ा फुलरा लगौले है, हम ऊ लगौले हईला। लगई फुलरा ना? हाँ। तो एक एक छोड़ दे। नहीं, के लगौले नीक लगला। नीक लगत है ना? हाँ, एके लगाइला तो सब हम मालूम है, सब कला बड़ी नीक लगत हऊ। हम नीक कही ना बड़की माई? नीक कहो, तू बियाह करबू? हमार बियाह होई? हाँ, तोहार हमार बियाह दुल्हा मिली? हाँ, खूब नीक का दुल्हा। नीक का दुल्हा? हाँ। तू का करी फुआ बड़की माई उ दुल्हवा? हम का करब दुल्हवा के? बताए ना? हाँ। तोहार बियाह होई, तू अपने घरे जाबू, वहाँ तोहार सास निक निक खाना बनइहैं। हम खाना निक निक मिली? हाँ। का का मिली? पूरी मिली, हेलुआ मिली। हेलुआ मिली? हाँ। मीठ मीठ? मीठ मीठ। रसगुल्ला ता दुल्हा तोहन लिया के देई। दुल्हा देई? हाँ। दुल्हा रसगुल्ला देई? हाँ, दुल्हा रसगुल्ला। कैसे रहाला रसगुल्लवा, बड़की माई? मीठ मीठ रहेला, ओमे सीरा रहत है। ऐसे गारब तो सीरा निकली? हाँ। तब करब बियाह। करबू ना? हाँ, बियाह करब। चला, तोके तैयार कर दी, खूब निक का कपड़ा बियाह कइले का होला? बियाह कर लेबू तो लड़िका होई, तोहके मम्मी कही। लड़का होई? हाँ, हमके जौन है कि नानी कही। लड़को होई? हाँ। लेकिन डॉक्टरी में लड़का मिलेला, कहाँ मिली लड़कवा? तोहरे पेटे में रही। ना, हमार पेटवा फट जाई। नहीं, तोहरे पेटवा ना फटी। हाँ। तो उ पहिले बियाहवा त करबू तब ना। खनवा कहाँ खाब? खनवा तो अपने ससुरे खाऊ। नहीं, पेटवा में जब लइकवा होई तो खनवा पेटवा में से कहाँ सब जाई? पेटवा में रही। पेटवा में रही? हाँ, आ खूब बढ़िया बढ़िया बुढ़िया तोहके बनाए के देई, तहार दुल्हा तोहके सेव लियइहें, हमार दुल्हा मिली? हाँ। हमार दुल्हा मिली रे? हाँ। चला ठीक है, वो बड़की माई, करब बियाह। तैयार कर देई, अब बढ़िया से। नई नई साड़ी पहनेबू? हाँ, नई नई साड़ी पहने। चला ठीक है। अब बोलू जिन, कुछ मत बोलू, हाँ। ना, कुछ ना बोलम ना। हाँ। ऐसे कर के बोल कम। हाँ, खाली, हाँ, जब तक शादी हो जाए, जब अपने घरे जाओ तब बोलू। घरे जाए तब किससे बोलब? अपने दुल्हा से बोलू, अपने लेकिन तू चलबू ना हमरे साथे साथे? हाँ, हाँ, हम चलब। चलो ठीक है, हमरे साथे साथे चलबू तब बियाह करब। माई, तू डाक जात, तोहरे साथे जात है। कुछ कहलू है बड़की माई? नहीं, तोहरे साथे रहब, और जब तोहके कौनो दिक्कत हो, तब ना सके मारब बेलना, बेलना। हमार पेट भर खाना मिली ना? खूब खाना मिली। हाँ, हम खाना सवेरे से कुछ ना खइले। चला, अबे पूरी से जाइए, मोर तोड़ ले। नहीं, हाँ। वो ऐसन आवत है ना, तो हलवाई लगा है, मिठाई बनत ह, पूरी बनत ह, सब्जी बनत ह। खूब नीक नीक। खूब नीक नीक खाए के तब जाओ। दुल्हा मिली, चल फुआ, हाँ, चल, चला। चल बड़की माई, चल, चला, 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 चला। चला, आज हम कहत है ना, कुछ बोलिया ओलिया मत, कुछो जिन बोलू, हाँ? आ शादी हो जाए, गाड़ी लेके आई है, ऐसे ऐसे तू अपने घरे जाबू गाड़ी में। गाड़ी पर? हाँ। न बोलो कुछ। अब बूढ़ा वो कोई कुछ भी बोले ना, तो कह दू ना, हम वहाँ चलब तब बोलब। हाँ। ठीक। यहाँ मत बोलू। ठीक, हाँ, हाँ। अभी तोहर सास आवत हईन, तोहर दुल्हा आवत हईन। ए, बियाह होई बा? हाँ, और वहाँ देखा बाजा बजत है, देखत हो ना? हाँ। सब नाचत हैं। हाँ। हमहू नाचिए? नहीं। न जाई? अरे नहीं। तोहर सास मंदिरवा पर बजवा बजला त नाचीला। नहीं तो आज, अब मत नाचा, अब तोहार बियाह होत हो ना, वो तो दूसरे के होत रहा तब नाचत रहो ना। का फुआ? हाँ, तो तू देख माई, लड़किया देख ले। हाँ, लाखों में एक, नजर न लागे केहू का। हाँ, तू देखा। अरे गजब क फुआ लड़की। तोहार का नाम हो? बता दे। सीमा नाम है। अच्छा, सीमा नाम हो? हाँ। बोलत ना है। हाँ? अरे हम मना करे है। अच्छा, मना करे हो? हाँ, हम कहे तू पूछबा तो रो, लेकिन ना माई बाबू ना है ना। हाँ, हाँ, बात सही कहती, जाए दे माई, वैसे देखे में बड़ी सुंदर हो। हाँ। कुल आइल ही का माई? हाँ, उन कहले हाँ। तो फोन से बात ले फुआ, पकड़ा दे उनके। हाँ, लो। ओकर पैसा दे दो, सेंदूर ना लिया हो, जन कहू होता। अच्छा। हाँ, पहिनाए दा। हेलो भैया, सुनो। बस पान दाना फुआ? हाँ, बस, बस। और जौन है कि अब का करबा, लिया जाबा? हाँ, अब लिया रे, ले, बियाह शादी करे, अब लिया ही जाब की। रोज हम रोत रहे, आज तू रोबा कंचो दो लोगे। का कहा तो फुआ? नहीं, कुछ नहीं। अच्छा। कहे है कि देखा, रोवाया वाया मत, बहुत सीधी सादी लड़की बा, हमार पूरा गाँव एकरे ओथा से रोवत ह। नहीं, नहीं, कौनो बात ना, कौनो शिकायत नहीं आई। नहीं ना? हाँ, कौनो चिंता मत करा, तू चिंता मत करा। हमार माई हो, हम इनकर बड़ी सेवा करी, कौनो चीज का। चला, हाँ? ठीक है। हाँ। ना बोलू जी। चला अच्छा, तब हमें सबके हरियल पार करा दे। चला। तब ओहरे से अपन निकल जाओ तू। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला, चला। आवा। चला। चला। आवा। माई। चला भैया। देख केतनी सुंदर हमार मेहरारू हो। हाँ, और हाँ, गाँव वाले देख देख ऐसे ऐसे देखत हैं, हाँ। ऐसे ऐसे। कुछ लोग दुआरिया पर से निकलत है ना, जैसे रोटवा है, कौनो कवड़िया खोल के खाली मुड़िया भर देखात है, ऐसे झाँकत है। अरे तो कुछ गाना वाना गइबी खुशी में? हाँ भैया, अखे हमरे आवत हो गाय। पड़ोसी तो देख के खुदे सुलगत हन, तहूँ एक्खे गाय के सुलगाए देती काहे न? उतरी आवा दुलहिन अब का लजालू। अरे कुल का पुरान धुरान गावत तोके मौती आए, तब गाओ अपन, जो तोरो हम देख गाय के सुनाई। हाँ, सुनाओ, सुनाओ, तही गा, चल। चांदी जैसा रूप है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल। वाह, वाह। देखली माई? हाँ। ये दुनिया में इनके जैसन केउ ना हो। ना, ना, ना। लाखों में एक। का रे माई, पानी वानी पियास से लगल है? चला भैया। बोलत कम है रे माई। अबहीं लजात है ना, आइल है। हाँ, लजात है। चल अच्छा, तब हमें ना गुड़ दही चटा हाँ, देई। चला। हैं? चलबा तब घरवा में कि जानत है, माई तो वहीं रहे, संगे रहे तो के देई। चला। हम सब जने लिया के घरे में बंद कर देनी। अब बतावा, हम हुआँ रहली दुपहरिया, दुपहरिया में जात रहे, आम बीनत रहे, बगीचा में आम खात रहे, सुतत रहे वही, और ले जाल जाके नमक चटनी से, आ यहाँ लिया के मैं घरे में बंद, गरम होता, हम जाते ही सुतब, अब न घरे में सुतब। को है? अच्छा, ई बतावा, आज हमार तोहार सुहाग रात हो। ई का होला? ना जानतू? ई का होला? चला अच्छा, हम ना जानतू, तू हम बताए देब तोहें। नहीं, हम ना सुना। काहे ना सुनबू? अरे भगवान, तू आइल बाऊ 2 दिन से, हैं? काल त मौरी दौरी छूटल है हमार तोहार, हैं? नाच गाना भल है, सब जौन हो पोखरी। हम ना नाचे है। त तू ना नाचतू ना, तोरे ना नाचे आवत? बहुत आवला। त काहे ना नाचलू? केउ ना कहले से। जब कह जाई तब करबू? त चला हम तोहा कहत हई ना, हमार तोहार सुहाग रात हो। त ई का होला? खाए वाला चीज है? अरे सुहाग रात के खाए वाला चीज हो। कौन चीज? तू खाबू, हम खियाइब तोहें। खाना का रही? हैं? रसगुल्ला। कहाँ बा देखी? हैं? देखी। चला अबहीं यहाँ तोहें देखाई, तोहें रसगुल्ला ऐसे खियाई। नहीं, हम मत छुआ। काहे? बक तो हम हाथ हमार आदमी ना छुआ ना। अरे तो आदमी तू आदमी है ना? हम तोहार आदमी है ना। तू तो आदमी तो बहुत आदमी रहा ना। अरे हम तोहार आदमी है। नहीं, हम ना। तोसे बियाह करे है। तो का भल बियाह कइला त? तो तोहें तब त रसगुल्ला खियाई। नहीं, हम ना खाब रसगुल्ला तार। खाबे न करबू? नहीं, तू छिनरा लौकत है, तू हाथ पकड़त है। अरे बप्पा रे बप्पा, हम तोहार आदमी हई, ओके छिनरा ना कहतन। दूसर के छुअत ऐसे ना? नहीं। अरे बप्पा रे, का बताई, कैसन बोलत हियो? हम मत छुआ, मत छुआ त हम रोई। अरे रोवा जिन, रोवा जिन, अच्छा। नहीं, मत छुआ मत। कोहो, ई त भगवान कैसन आधा हाफ लगत हियो का? तोहर माई पागल। तोके ना पागल कहत है। हाँ। ई कहत रहे त अपन हथवा तई छुआ दे। नहीं। अरे तू हमार मेहरारू हाउ। हम नहीं, बियाह भल, हम मेहरारू नहीं। तो बियाहवा यही बदे भयल है ना, मेहरारू मनसोदू बदे। तो छुआ बदे? तो? नहीं, हम ना छुआ। छुअब तबन तोहें इसे खियाई। हम खा लेब, हम कटोरी में हम खा लेब अपने से। अरे का बताई, तू तो ऐसन बतियावत बाऊ, इतनी सुंदर, इतनी अच्छी तोहार रूप रंग, लेकिन तोहार दिमाग कमजोर हौ। ई का होला? दिमाग ना जानतू? नहीं। जौन एकरे अंदर रहाला। कैसे खुली? अरे बप्पा रे बप्पा, ई फुआवा हमें फंसाए देलेस का रे मोरी माई, हैं? अरे ये माई! का अरे चिल्ला? दौड़ रे माई! अरे हमार तो जिंदगी चौपट हो गई रे। पागल का तो अपना खुद ही पागल है, मैया मैया कइले हो। अम्मा मत छुआ। अरे बप्पा रे बप्पा। का भले बच्ची, हम त कोयन आवत रहे छोड़ के अरे भागल आए रे। बैठ त। अरे हम कोयन आवत रहे। तू यहाँ बैठा, हम यहाँ बैठा। हाँ? अरे यहाँ सरक आवा। नहीं, मत छुआ मत। का रे माई, बता, बैठ त, बैठ। सुनबी? का? हम कहे काल मौरी दौरी छोड़ाई गईल है। हाँ। त आज हमार इनकर सुहाग रात हियो। हाँ। हैं? त इनसे कहत है कि इनका दिन सुहाग रात का होला? हाँ, त भाई का जानी? त ना जानी त मरत है। जाए के घरे में ले जाए के मरत है दुआरे। अरे त पहिले बतियावत बोलत रहे, भाग भाग दुआर में आवत बाइन। को दुलहिन काकरे भाग के बहरे आवत हो? घरे में रहल हो तू ना? नहीं, छुअत है ना। गाँव भरे ना। तो तोहर आदमी है, वो न छुए तो छुए के? नहीं, हमें न छुए, तू छुआ है, न छुए। हम छुई, वो न छुए। हाँ, हमार ना माई जब मरत रहल त कहले तो कौनो आदमी के छू मत। तो तोहरा से बात मत कर। बात मानत हऊ दुलहिन। नहीं। ई बतावा। आदमी छुआ ना, नहीं, हमरे गाँव में सब मारी। अरे तब बियाह शादी होला, तब जाए के आदमी के गोड़ दबैबू, कपारे तेल धरबू। हम इनकर गोड़ दबाई? हाँ। नहीं। तबे त रसगुल्ला खियाई पगलो। हम ना खाब रसगुल्ला, बाजारी में खा ले। बाजारी में के खियाई? मांग ले। हम खियाई। नहीं, हम ना खाब, तू हमें छुआ मत त खाब। अच्छा चला ठीक है, हम न तुहाँ छुअब, हम चला खिया देब। नहीं, तू मत, हम ना जाब तोरे साथे, तोरे घरे में ना जाब, हम अकेले। बप्पा रे बप्पा, हम अम्मा के लगे सुतब। पागल भइल हऊ दुलहिन। नहीं, हम तोरे लगे सुतब। चल अच्छा, हमरे घर में चल, हम तोरे लगे। ये बच्ची, चल घर में लगे चलत है, ई सूत जाई त हम उठिया। अरे, ई बताई, कैसन ऐसन पगलन गिना बतियावत हो रे माई? अबे, लड़किया ह, ज्ञान नहीं है। अच्छा। तब का? चल, अच्छा, जो लिया के जो। चला, चला, घरे में दुलहिन। कोई तोर के देल रहल है? पता नहीं। पता नहीं। सदिया। कहाँ दिन भर हम आम बीनीला? तब लड़किया रहल दिन भर पेड़े रूखे त दौड़ दौड़ बीन ले खेले। आम बीनत रहले के छील के और नमक से पानी में बोर बोर खात रहले। अरे अच्छा, अब न खाई पाइबू नमक, अब तो हम जाही न देब त तू कहाँ से बिनबू, कहाँ से खाबू? हम जाब कि हमार अमवा के अगोरी। अरे राम रे, इनका अरे, ये आम अगोरे के जाए द तू, आ तोहर तोड़ ली हम। क्यों न तोड़ी? तोहर अमवा क्यों न तोड़ी? यहीं आई जा, बस यहीं खाऊ। हाँ। हम ही तोड़ के मंगा लेते। लिया जो माई, लिया जो। चलो दुलहिन। हम चुगत का दिन भर खोदल करत है। अच्छा, छिनरा है ने। हाँ? अरे मोरे बप्पा रे, हे भगवान, कोई कैसन मेहरारू भगवान हमार फुआ लिया के दे, बतावा सुहाग रात है, कहा तो का होला? हैं? एके कुछ पता नहीं हो। चली माई कहले हो, देखा का करे ले, हे भगवान, कैसे हमार दिन बीती। चला दुलहिन, चला खैलू पीलू ना? हाँ। चल सूता। तो सुताई पर? हाँ, सूता, क्यों नहीं आई? चल सूता। चलो ठीक है, सूता। हाँ, सूता। तू सूता, और का मुँह काई सूता। ठीक है। हाँ, क्यों नहीं आई? हम और सूतत है, हमें पास सूतत है ना? ठीक है, वो सूता। हाँ, सूता, क्यों नहीं आई? चला तू सूता, तू बूढ़ा के लगे कई दिन तोहे हम लेके सूतब। वही लड़कई तोहार नाही जात बा, त ठीक है, सूता, हम और सूतत है, सूता। अब धीरे से, अब सूतल सूतल धीरे से जहाँ इनकर झपकी लगल, तहाँ उठ के फरहर। बेटवा हमार बूढ़ भयल अगोरत आटे, अंदर बाहर, अंदर बाहर, कब माई उठे, कब जाई। आए बतावा, टेंशन मत ला। अब धीरे धीरे धड़कन छूट जाई भाई, लड़किया हन भाई, बुद्धि नहीं है। दुलहिन, ए दुलहिन, जय भगवान की, सोई गईन, अब चले हम। जिया राजा जिया, सूता। अब जात हई बेटवा, रचियात होई कतौ, आई वहाँ घरे में। बतावा, माई त गईल। सूत गईल तो। का हो? ए? ए? तू फिर आ गईला। अम्मा कहाँ गईनी? अम्मा गईलिन। तू मत छोड़ा। ई ना, सुनबू पहिले? नहीं, हम ना सुनब। अरे सुना हमार बतिया। नहीं, तू काहे अइला हमरे के लगे? अरे तो हमार तोहार बियाह भइल त का करब, आइब ना? नहीं तो हमरे लगे तू जा, अपने से भागा। ई ना रसगुल्ला न खाबू? नहीं। अरे खा ले। नहीं, हम ना खा। अरे खा ले। हम ना खा रसगुल्ला। तू हमरे लगे से भागा। अरे हे पगली, पागल ही का? तू हमार का है, हम तो ना जानिला। हम तोर आदमी है। हमार आदमी ना है। काहे? कैसे आदमी? जब बियाह के लिए हमार आदमी हो जीबा का? और का? नहीं। यही बदे बियाह शादी भल ह, तोह पकड़े धरे बदे। अरे काहे ना पकड़ा? हम आज बिना रसगुल्ला खियौले मानब न। ना, हम रसगुल्ला ना खा। हम खाब, खियाई तोहे। अरे, अरे बप्पा रे, अरे, अरे। हम रसगुल्ला। अरे। ये पकड़े छिनरा, हम मेहरारू के छुआ था। अरे। नहीं, हम ना। अरे कहाँ जाते हो? अरे यहीं सुत्ता। नहीं सुत्ता। हाँ? अरे, अरे बप्पा रे, अरे बप्पा रे, अरे बड़ी माई रे, अरे माई, माई रे, अरे माई रे, अरे माई रे। का है फुकौना? अरे बप्पा रे। का है रे? अरे माई, कुल हथवा गोड़ा। हल्ला करते मेहरारू भइल है ताई। का हौ? धीरे से बोल जाला तो माई रे, माई रे, जैसे दुनिया जन्मावत है। हरदार परदार। का बताई तोसे, ऐसन पागल है, देख ना, हम कहे कि हमार तोहार बियाह भल, हम तोहार आदमी है, और आवा बैठा, कुछ हाल चाल होए, और तब से लगल मारे। जाए दा भाई, दू दांत बर्दाश्त करा। अरे चुप रह तू। तू लड़का लड़का कह के हमार मार के ही कुल फोरी नवलेस। अरे हम का करी? तो गायत्री के फोन करी का? बुलाओ के गायत्री के। कौनो लड़की से बियाह कराऊ भाई, जब हमार उनकर गन्ना ना हुआ है, हमें लगा तो कौनो जन्म का दुश्मनी निभावली न का तोसे। का जानी? हाँ? लिया के यहाँ फंसाए देलिन जौन है पागल आगल। हाँ? अरे काका, अरे ओकर खाली है माई, तै ना विश्वास करती, उ लड़का ना हो, उ खाली देखे में लड़का लगत हो। और ओकर है देख, उ बहुत सुंदर हो, खाली ओकर रूपवे रंगवा सुंदर हो, लेकिन उ पागल हो। ओकर हाथ गोड़ नरम हो कि कड़ा है? अरे कड़ा हो कुल। अरे बाप रे। हैं? कुल कड़ा हो। अरे बाप रे, और ये देख, पुरान हो। पुरान है। उ ये देख लिया कि आगल पागल हमरी के यहाँ करा देहलिन। हम फोन करत हई। फोन कर, चल, चल, हमहू चलत हई, चल, चल। चल, चल। बतावा, फोन करे हई, आवत हई हम माई। आय, बतावा, हमार सबका जिंदगी बर्बाद कर दिहिन। नहीं तो हम जैसे इतना दिन ना करे, वैसे साल तमाम औरो ना कैले होइत। लियाई के हमरे बेटवा के जिंदगी में आगल पागल लियाई के कबाड़ भर के हमरे जिंदगी का नरक कर देहलिन है। बतावा, ऐसन हमार बेटवा, अरे, जैसे इतना दिन ना करे, वैसे साल तमाम और ना कैले होइत, होबे करत। का इतना इमरजेंसी फोन करके बोलाऊ हा? हाँ? अब बोल। मुँहे के बले गिरते भारत आवे का? हाँ, अइबू। काहे? हमरा लड़का का जिंदगी तू बर्बाद कैले हऊ, ओके सुलझा। का सुलझाई? कौन हम जिंदगी बर्बाद के बियाह करे, इतनी सुंदर लड़की देवाई दी है? सुंदरता लेके का करब, चाटब? काहे, का भा? सुंदर हम लेके का करब, जब दू लड़की लड़का का इकट्ठा ना होई? छाटू हा। अब बता, इतनी बियाह करे खातिर, जौन कि हम ना जानते का भौजी, कितनी लड़की कितना छोल के पेड़ा खाऊ है। अरे बहिनी, तो छोड़े पकड़े जब हमरे मन का ना रहल, ई मन का रहल तो तू काहे बदे आगल पागल लिया के हमरे बेटवा ला कैलू तू? ये देखा, पागल ओगल ना हा। नहीं, पागल ना, उ सरेख लड़का हमार घरे में जाता, हमरे जिन छुआ, हमें जिन छुआ, हम माइक चिल्ला, "अरे अम्मा, अरे अम्मा", ई कौनो माने हा? उ लड़की जब नैहरे में रही है, तो ओकर माई बाबू ना है ना, तो जौन है कि हम सबों के जौन सिखाई तौने ना करे। अरे तो कि आदमी जब तोहे छुआ, तो जौन है कि रात बिरात कोनो बात हो जात, तो के जिम्मेदारी लेत? अच्छा, तो उहे मतलब मनसेधुआ एक एक शिकायत, तू अपने घरे जातू बहिनी, कायदे से करू, खाऊ, मनसेधु जाए, कुल ठीक है। जब लड़कवा के लगवा जात हो, तब चिल्लात हो। हाँ, तो ओके लड़की अब हमरे बेटवा के मार दी राती कई। हम सब मना किए रहे कि अगर कोनो आदमी जाए, ओके मारे, चिल्लाए। हाँ, बतावा। आइल बाइन। फुआ। का? हाँ? मार खाई है मेहरी खाते का? बतावा, ऐसन आगल पागल लिया कि हमरी के हम फंसा देलू, ओकर रूप रंग लेके का करब, चाटब? हाँ? भैया हो, ओकर माई बाबू मरा है ना, हम सब के सिखाए रहे, कौनो आदमी तोके छुए तो चिल्लाए, ओके मारे, दांते काटे। अरे, तो ऐसन जिन सिखाए दे कि हमहीं के काट दे आवे, मार आवे, का कुल मार सही बात है। देल बा। हैं? वही लेकर वापस ही है। का कहत हो? कुछ नहीं। ई बतावा, तू कैसे उ सुधरी? लिया जाए आपन। अरे। अरे, कैसे, काहे लिया जा, का करब हम आगल पागल देश का? अरे, पागल। आज हमरे बेटवा के मार देत हन सुना काल। पहले, काल खाना बनवती रहा। हाँ? लियाइल जौन हो, जैसे दाली में नमक डाले के चाही ना, तो लियाइ के गुड़ डाल देलेस। हाँ? अब ओके ना पता रहा, वहाँ हम सब एक बनावत खियावत रहे। अब लड़का अरे का लड़का लड़का कैले हऊ? हाँ? अब ले उहा माई तोर खिस्सा आओ। ढीठ पड़ोका मांगा डोका। हाँ? बूढ़ भई ना। शादी भल होत कतो दू चार ठे लड़का भल होतन ओकरे। सही बात है। बोलावा ओके, बोलावा, भेजा। चला अच्छा, खड़ी होवा, बुलावत हई हम। कहाँ? खड़ा होवा तू। देखात त नाई बा। तू जौन हो, हमार फंसाई के हमार जिंदगी हमार चौपट कर देले हो। अब देखा, वो तू कौने जन्म का बदला ले लू अब फुआ? हाँ? कौने जन्म का बदला लेत हऊ? ले लो, ये कौनो जन्म करके पेटक पानी पची गइल होई। अरे बतावा ला, हे भगवान, ऐसन उ पागल बा, ऐसे ऐसे करे दिबा रात भर, हैं? आवा ए सीमा। भाई आवता का? कहाँ? अरे उ का आवत है, उ का नवा कूदत है आमे की नहीं? हाँ, हैं? तब आम तोड़े जात हो। हाँ, तो आम तो तोड़ते रही, ओमन कौन बात है? हाँ, आम तोरनी लिया के धइ देलू। हाँ। अरे बड़की माई आइली का? हाँ। हाँ, चाट रहे बड़की माई। ई बतावा, ई कहाँ सुनत है? का भल बड़की? तू जा ना हो, जा ना भैया। तू सबे बतिया ला। हाँ, तू जा। नहीं, नहीं, रुका। फाइनल कर ले। सुना, अब हमार बात सुना। हाँ। ई तहार आदमी है, शादी भइल है ना? बार बार छुअत है। हाँ, तो शादी भइल है, तोहे छुइहैं, तोके मिठाई लेइहैं, हाँ? कहालन खियौतन नहीं। खिया, काहे ना लियो, खियौता हो? अरे, जब खियावे जात है, तो भागत बाइन दा, हाँ। कहत है, "हमें छुआ जिन, हमें पकड़ा जिन।" देता ना है ला, खाली हमके छुअत है। ना, तो अरे, डब्बवा खोले देत हइये ना है, जब से डब्बा खोलत ही वैसे छटक जात बाइन। ना, ऐसे मत समझौलू? करो ना। आ, ई तोहार सास है, जैसे कहे वैसे खाना बनाओ, जैसे कहे वैसे आ, रहो। दाली में देखा, नीमक के जगह गुड़ ना देत बाइन। गुड़ डाले रहो, बताओ। हाँ? हम सोची चाह हो। अच्छा। दाल बनावत हिन तो चाय हो समझत बाइन। भुला। हाँ? हाथ तो हापे। हाथ मत कहा, नहीं तो एक दिन गिरा के मरबो करे। पागल कहबू तो। पागल तो कहू मैं। ना आइला। तब काहे कैसन काम करलू? करे तो हमें सिखाऊ, जैसे बनावे को वैसे तू हमें सिखाऊ। हाँ, जैसे जैसे बनाओ को वैसे वैसे बैठ के बताओ। अच्छा, हम तो बैठ के बतावे लायक और काम करो। देखा, ए फुआ। अच्छा, ये बताओ, सुन भी हमार फुआ। हमार पहले बात सुना। हाँ। जब एकरे माई बाबू ना हैं, सिखावे वाला हइये ना हैं। तो तोहाँ सिखाए पढ़ाए के भेजे के चाही ना। ये बताओ, ये कहा है ना कि जब भगवान दुख दें तो गांव भर अगर मिलके दुख दे, तो बर्दाश्त करे के क्षमता रही? अच्छा, चला, चला, ठीक है, अच्छा, मान ठीक है, एक बार मान लेते। अच्छा, ये बतावा, ये कहा था कि आज हमार तोहार सुहाग रात हियो, हम ऐसे हाथ पकड़ ले, कहा था हमार हाथ जिन पकड़ा, तो कहा सुहाग रात का होला? हम लोग मना किए रहे ना। सुहाग रात ये होला, तोहार रसगुल्ला खियाई। हाँ, जैसे जैसे कहिए वैसे सुनो ना। कौन जैसे कहिए? हाँ, और जैसे तोहार सास कहिए वैसे करो, ई तोहार घर है। अब यहाँ से वो हमार हाथ पकड़ा था ना, हमार मुंह छुआ था। ये न पकड़ी, बहरी का कोई पकड़े ना। वो पकड़ सके ना? हाँ, तो बहरी का कोई पकड़े ना, गिरा के दांते काट लूँ, ओके खूब मारूँ। अच्छा, मतलब ये पकड़िए तो नहीं? हाँ, इनके पकड़िए, तोहार आदमी है। उन्हें तब छुए थे। तब जा बहिनी तू, जा, अच्छा, कुछ समझाई भइलू ना? हाँ, हाँ, हाँ। हम जाते ना। जा, अच्छा, लेकिन दोबारा पगलाई करिहे तो हम अरे, कुछ ना करिहे। हम पहुँचाई देब। ठीक है, कुछ ना करिहे, हम जाते हैं। जा, अच्छा। चला, अच्छा, कुल समझा गइली तो बड़की माई ने। ए माई। हाँ? जो, ये देख ना। हाँ। तै जो, इनसे हम धीरे से तई तो देखी गइल हैं, तई ट्राई लेई। जा। हैं? जा, हम जाते ना। जो। आवा बैठा। तोहार का लगत रहनी, बड़की माई? हाँ। त कुल सिखाए के गइली ने? काली क्यों छुए तो छुए दे। त समझ में आई गयल? हाँ। हाँ? हाँ। त आज रसगुल्ला खाबू कि ना खाबू? खिएबे त खाब। हाँ, त कायदे से खियाइब। अरे देखा, तुहा ना अपने लगे सुताई, हाँ? कोरा में लेके? तो कोरा में लेके सुतब, तुहे कायदे से रसगुल्ला खियाइब, तब तू खाऊ, हैं? ठीक है। कायदे से सुतबू ना हमरे संगे? हाँ। तब है देखा, जब हमरे लगे सुतबू, तोरे दू ठे लड़िका हो जइहें, हैं? ओके मीसू, पियाऊ, खेलाऊ। तुरंत हो जइहें? तुरंत ना होइहें, 9 महीना बाद। अच्छा। रसगुल्लवा खइले के बाद ना, हाँ। 9 महीना के बाद तोहरे लड़िका हो जाई। ठीक है। चला, आवा चली, रसगुल्ला खिया दी तोहे। ठीक है। आवा, चला।